पालागी। बना रहा भाई। का बा, तबीयतिया कुछ ठीक ना ना का? बहुत तबीयतिया खराब ही है भाई, ये का बताई। हाँ। हाँ, बहुत परेशानी है। दो तीन ओझा के देखाए रहिन है। हाँ। दो तीन रोज भले रहे हैं। हाँ। अब बीचे में फिर आए के तबीयत गड़बड़ हो गई, अब ज्यादा गिरत है, राल वाल है, देखा। देखा, ऐसा है दादी। और नतिया को फोन किहे ही। हाँ। गा है लेके सुल्तानपुर रिक्शा चलावे। हाँ। बिना दुई पैसा कमाने नहीं होता है। नहीं, नहीं, वो तो सही ना है। हाँ, बिना पैसा कहाँ काम कहीं से आवत ही। हाँ। देखा आवे तो दर दवाई हुए। का ऐसा है दादी जानू, बहुत ज्यादा ओझा सोखाई में न पड़ा। आए, इनका सीधा अस्पताल ले जा, जानती है, हुआँ इलाज करावा, आपन जौन कुछ तुहें श्रद्धा होए, ओझा सोखाई हियाँ आपन करा करू। इनका ले जा पहले अस्पताल, समझती है? हाँ भैया, अस्पताल ले जाए, लेकिन हाँ, हम कहीं पहले इनका इलाज करावा, ओके बाद फिर आगे दुआ दारू सब करू, जौन कुछ करे का है। अब आवत है। हाँ, ओका आवे दिया, फिर अबे हम आवत ही। फोन वोन किहे रही। ठीक, ठीक, ठीक। आवे दिया। हाँ, आवे। ऐसे ओढ़ा, ओढ़ा दिया, माछी वाछी न लागे। हाँ, ओढ़ा दिया। बहुत हालत खराब है। बहुत परेशान है। लल्ला। भैया। यार, स्कॉर्पियो में मजा नहीं आवत है। अबकी थार लेबे यार, जानता है? हाँ। हाँ, भैया से बात भैया, अबकी थार ले लेबे। ठीक है, ले लिया। हाँ, साले का थरवा ठीक रहे। हाँ। का हो दुबे? हाँ भैया, पालागी। खुश रह। का हाल है? ठीक है, आओ। बैठा। बैठा दुबे। का हाल चाल है हो? आओ, सब बढ़िया। अरे यार, तोहरे पड़ोसी की तबीयत खराब ही है। का भा हो? गया ना हुआँ देखा है? पता नहीं चली यार, का भा? अरे यार, कौन पड़ोसी है, 3 दिन से बेचारे परेशान है। लौंडा एक ठे उनके सुल्तानपुर में रिक्शा चलावत है। हाँ। बहुत परेशान है यार, उनका एकदम मतलब स्थिति बहुत नाजुक किया है। ई ना है कि जानता हमार बाप तबीयत खराब ही है, हाँ, एक दिन ना जाता चलावे, अपने बाप को दिखा देता, दवाई दिखा देता, आराम हो जाता, तो ओकर बाद चलौतिया ले जाके रिक्शा, बाप से बढ़ के है का, का नाम रिक्शा चलाऊ भाई। देखा, ऐसा है भैया, बहुत ज्ञान न दिया। हाँ। हमें सब पता है, तोहार बाबा मरा रहे हैं, तो ये दिल्ली में रहत रहा, बहुत लंदन मनाए रहा है। हाँ, हाँ। तेरा ही में आया है, समझत है? और तू दूसरे के बहुत ज्ञान बतावत है। वो गरीब आदमी है, परेशान है, रिक्शा न चलाए तो खाए का? वही ले ओकरे है। और तू सब जने बड़ा ज्ञान दिया था, तू का यार बतलाता है? तू यही बाट्या, पड़ोसे बाट्या, तोहरे गाड़ी थार से का मतलब है? तोहरे लाग भरा हुआ है, का मतलब है? गया ओका देखे, तुहे कुछ पता है ना, ना? का जानी कैसे पड़ोसी है, तोहरे बड़ा रुपया घमंडा है, चक रटे, समझ्या? आज तोहरे है, कल उनके होए। ऐसे घमंड बहुत ना करा। अच्छे अच्छे महाराजा भिखारी होइ गए। तो जौन दोनों जने बैठ के यहाँ कानूनबाजी पे रहे हैं। बड़ा पैसा घमंड दिखावत है, का जानी कहाँ के बड़ा वो है। भैया पालागी। का हो, आइ गया? हाँ भैया, आइ गए। अच्छा, चला, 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 उनका तुरंत पहले हाँ भैया, वही भाग के आवत ही भैया, बाबू की तबीयतिया बहुत, अम्मा फोन करे, बहुत तबीयतिया खराब है तबीयत भैया। उनके बहुत नाजुक यह है। हाँ। समझ लिया? उनका तुरंत लेके चला हॉस्पिटल पहले, ओके बाद सब होए जौन कुछ हुए। चला ठीक है भैया, ई बताओ भैया, हाँ। व्यवस्था भैया कुछ होए ना पते, जौन नात बात रिश्तेदार के लगा फोन करते भैया, केहू फोन होए ना उठावत है, सही दिया पर। ई तो यार दुनिया के लेखा है, गरीबी में केहू साथ वाथ ना दियत, एका तुही के लड़े के परे, समझत हा? हिम्मत बनावा, केहू साथ न नात बात, न हितिक व्यवहारिक, केहू साथ वाथ दे ना। हाँ भैया, समझत हा? सही कहता भैया, चला देखी पहले सब बाबू बनी बाजार पे है, तू आपन काम करा, हिम्मत से काम करा, इस सबके ऊपर विपत आवत है, चाहे पैसा वाला हुआ, चाहे गरीब आदमी हुआ। चला। अम्मा। हाँ भैया। ये बाबू। बहुत बीमार है भैया, बहुत बीमार है गए। तू कहाँ भाई, एकदम ये तो बोलते हैं ना अम्मा। अब का करी, देखावा गओ जब बाबू। भले रहे। बैठा बताई, बैठा। अरे भैया, कैसे करी, का करी, बतावा। परेशान ना हुआ यार, हम तोरे साथे ही, तू काहे परेशान है यार? समझत है? हम गाड़ी लेके आवत ही, तुरंत इनका बैठा वहाँ है। हाँ, ले आओ भैया, हाँ, अरे हिम्मत ना हार यार, पगला, कैसे मनई है यार? हिम्मत ना हार, सब ठीक हो जाए, भगवान भरोसे रहा, सब ठीक हो जाए। ठीक है? हाँ, इनका करा, हम गाड़ी लेके आवत है। हाँ, ठीक है, अम्मा का पड़वा लाओ। रोवा ना यार। चल, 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 उठाओ, उठाओ इनका। आ गया भैया। जल्दी उठाओ। बाबू हो। उठाओ इनका। रुक जा। अरे यार, एकदम पकड़ा है तो बाबू हमारे सही होइ जाइए भैया। हाँ, हाँ। भाई, आराम से बाबू, अम्मा पकड़ तो दो बाबू को। भैया बैठा तो मैं करो। पकड़ा, पकड़ा, पीछे बैठ के पकड़ा। थामे तो काट भैया। हाँ, बैठा। चल, आराम से भैया। हाँ, पकड़े। पकड़े रे, हाँ। भैया, वो पकड़ तो। उधर तो। रुक जा भैया, हाथ धरे दिया। डॉक्टर साहब, इनका देखो तो। लेटाओ, लेटाओ, लेटाओ इसे। क्या हुआ? सही। लेटाओ, आराम से लेटाओ, आराम से लेटाओ। भैया, सही। लेटाओ आराम से। पैर सीधा करा, सीधा करा पैर। डॉक्टर साहब, देखे तो का भा बाबू को। का हो गया हो? कहाँ से गिर पे? तो गिर गया? नहीं डॉक्टर साहब, आज 3 दिन से इनके तबीयत खराब चलती है। बहुत सीरियस केस है भाई, इनका लखनऊ ले जा सीधा, जाने? लखनऊ ले जा। हाँ, इनका लखनऊ ले जा भैया। भैया। ज्यादा दिक्कत। हाँ, इनका ज्यादा दिक्कत है भाई, ज्यादा तबीयत खराब हो गई है इनके। अच्छा, ठीक है। अच्छा, हाँ। 1 मिनट। गाड़ी मंगा के ले जा इनका लखनऊ। मैंने, हाँ। एक ठे गाड़ी वाड़ी मंगाई ली, अब वही से सब इनका लेके जा, हैं? तो गड़िया कोनो फोनवा कइ दिया, आ जाए। ठीक है। जाना? डॉक्टर साहब, गड़िया आ जाएगा, ला भैया। अरे बस, गाड़ी आ गई, गाड़ी आ गई। ले जा, आ गया भैया। ले जा, जितना जल्दी हो सके। बैठो, उठाओ, उठाओ। चलो, उठाओ, बाबू। उठाओ। वारिया उतारा पहले। वारिया पकड़। रुक जा भाई, ए भैया, ड्राइवर भैया, चढ़ जा तो। अंदर वो चढ़ जा भैया। बस। भैया, गेटवा बंद कर दिया। चली हो? नहीं, रुक जा थोड़ा के। ले पैसा लिया 10,000, एका लिया, और तू जा, जानता है, हुआँ देखावा, जौन कुछ व्यवस्था हो, हमें बताया। तो भैया, इतने में तो होबो न करे, तो कैसे करबे? ऐसा करे कि हमार बाबू सही हो जाए, इनसे बढ़ के कुछ हुआ है ना है। जौन हमार 3 बीघा खेत आए, ओका चाहे गाड़ ले जा, चाहे बेच दे, ओका जैसे होए तो। तू परेशान न हुआ, तू लखनऊ लेके जा, अब भाई हम तोरे खाता में पैसा लगवावत है, चाहे गहान केहू ले, चाहे केहू खरीदे वाला मिले। हाँ, ओका ठीक है? हाँ, तू परेशान न हुआ, आवा आके बैठा। भैया, आवा। आवा। बैठा। भैया, का करी भैया? अरे रोवा ना दादी, का करी भैया? सबके ऊपर विपत आवत है, समझो, हाँ। परेशान ना हुआ। कैसे बाबू? अरे वह इनके बड़कवा लड़कवा, हाँ, हाँ। तबीयत खराब रही ना, हाँ, जानता। तो लखनऊ लइ गए रहे, हाँ। खतम होइ गए। का करी? तो कब तक आई हैं? अब जानता है, कैंसर के मरीज रहे बेचारे, हाँ। और बहुत दिक्कत होइ गए रही ही। हाँ। 1 महीना से वहीं परा रहे लइके। हाँ। और पैसा वैसा के जानते हैं भाई, तंगी, बेचारे गरीब आदमी है ये हैं। हाँ। पैसा के व्यवस्था नहीं, 2, 4, 5 हजार उनके बची रही। हाँ। अब हम भाड़ा दिए के लाए आवे। हाँ। सब समस्या रहा तो वहीं आपन सब कह दे हैं। नहीं, नहीं, तो बहुत बढ़िया करे। हाँ। तो आवत है लड़का ना? हाँ, आवत है लेके। अच्छा, अच्छा। आवत है, बस बैठा रहा है। हाँ, हाँ। आ जाएगा। दादी परेशान न रहा, जौन हमें लायक होए बताओ, हाँ, ठीक है? हाँ भैया, का करी के ना रोवा ना, रोवा ना, रोवा ना। अब जौन तोरे नसीब में ना रहा, कहो काका। ठीक है, ठीक है, आवे दिया फिर उनका। लड़को का आवे दिया। चलो, हाँ, चलिए, तब तक। बैठा, हिम्मत ना हारा, आराम से रहा। वहीं आओ। हाँ भैया, का करी? भैया। का हो तुम्हारी? आवा, आवा। बैठा, बैठा। अरे भैया। अरे यार, बहुत हिम्मत करे यार तू तिवारी। समझता है, सब अपने बाप के नाई इतना नहीं करते। बताता है, खेत बारी तक का बेच डाया, लड़्या हियाँ से लखनऊ तक का। अब जौन कुछ बदा रहा भा, परेशान ना हुआ, सबके बाप महतारी एक दिन जात, केहू 4 दिन पहिले, केहू चार दिन बाद, समझत है? अब जौन आगे है, ओका देखा, समझत है? जहाँ तक भैया हमसे बन पटा, जहाँ तक करी, लेकिन बाबू हथवा ना आए हैं। अरे तो का करबा, सब ईश्वरी देन आए, वह तुम्हें कितना समझाइन, अब बहुत परेशान ना हुआ। तोसे एक ठी राय लिए क ताईं आइन है भैया। बतावा। हम कहिन तोरे अलावा हमका केहू देखात ना है। अरे नाही यार, तू, हम हरदम तोरे साथ है, तू काहे परेशान है? वही कहत रहेन कि तीनों बिगावा तू चले गा बाटे। हाँ, हाँ। बाबू के दवाई हम सब खत्मे है। हाँ, तो वही बाबू के तेरहिया करे के ताईं जौन एक बिगावा हमार हुआ वाला खेतवा है, हाँ। देखा ओका गहन धरवा देत्या, तो तेरहिया बरखिया सब कई दीत उनके हम कमवा जौन है। देखा ऐसा है यार, तू दसन लाख रुपया खर्चा कई डाया, समझत है? ओहमा दुनिया के निपोरा तो कुछ ना, दो चार दस हजार बची है कि ना है? का बचिया, दो चार पाँच हजार बचिया तो है। ओहमा कुछ ना परेशान हुआ, तू गराँव और खेत बारी अब कुछ ना रखा, जौन बचा एक आध बीघा ओका रहे दिया, समझत है? अब बात रह गई तेरही का, तेरही और एक चक्कर में ना परेशान हुआ, वही दो चार हजार मा 13 बाभन बलाए के जौन कुछ हुए तुलसी पत्त खवाए के काम कल्याण कई दिया, बहुत ज्यादा ढोंग न पीटा। भैया नाही, असना का, इतना लड़िन जैसे सब नाश होइगा, वैसे वो नाश होइ जाए। हम अगर कह देबे, कम से कम केहू कहे वाला तो ना रहे, फिर बना ले। के कहे यार, के कहे? हाँ? समाज वाले, आस पड़ोस वाले का सोचे कि बाप के अपने तेरही ना कह पाइस? ई बतावा। अरे यार, उ समाज अब चली गए जौन पहिले रही, समझे? समाज कितनी काबिल या हमें पता है। समाज देखे आई तुहका, कई समाज गए लखनऊ तक का तुहा देखे, कई समाज वाले आए तुहा देखे, केहू आवा? समाज के चक्कर में न पड़ा। आजकल समाज पैसा वाले के लगे जात है, गरीब आदमी के लगे नाही। समझत है? भगवान ई ना कहे आए तू गार रख के और खेत बेच के तेरही और बरकी करे। समझत है? वही 10,000 पाया, फालतू में बकला ना, समझे? वही कहा 13 बाभन जौन बताइन खवाए के, कर्म कांड कई के आपन विदा विदाई कई दिया। समझत है? नाही, देख लिया, हमार इच्छा ना है भरतिया है। अरे, जब तू पगलान है, आज का बताई यार, हम देखे ही, बहुत देखत है सर समाज, समझत है? तो आज बात यह चला, हम देखत है, व्यवस्था कराई तो है हुआ। हाँ, ठीक है बड़का भैया। ठीक है? देख लिया है कहाँ है। हाँ। चलते ही भैया, पालागी। ठीक है। केहू झाँके तक का ना आवे, चार टीना तेरहिन करी है, ससुर चूतिया।